बगल से आगे होइ जाओ हो। ई कवन बतकहाव हुए तोहार? अरे थोड़ेक मिस्टेक होइ गए, काहे नाराज होत हो यार? मने ई थोड़े मिस्टेक हुए, बगल से जे आगे होइ जाई, जे रही कि मरी जाई? अरे ऊ उल्टा होइ गए और काव। उल्टा होइ गए और काव। क्यों करते हो गुरूर अपने चार दिन के ठाठ पर? क्यों करते हो गुरूर अपने चार दिन के ठाठ पर? मुट्ठी भी खाली रहेगी जब पहुंचोगे घाट पर। मरि जाबू कुछु साथे जाई नाई, यह बात व्यवहार साथे जाई। तो कम से कम ई तो सही राखव। अरे यतनी बाती खरती काहे नाराज होत हो यार? नाराज ना होई तो और का करी? घरे घरे वाले नाई जिए दियत हैं और बाहरे तू। का भवा घरे? हमरे शादी के बात चली। भैया बराते हमहू चलबे, जाने रहे पहिलवै से। यह देखो, घर बसा नाई, मंगता पहिले पहुँचै लागे। पहिले तय तमाम हुए तो दियो। अच्छा, अच्छा, काहे, कुछ गड़बड़ होइगा का? कुछ नाई, ढेर गड़बड़ होइ गए। आय, का भवा? घरा वाले कहत हैं तोहार और फुलगेना के कुंडलिये नाई मिलत है। अच्छा, ई तो बड़ा गंभीर विषय है। अरे यार, तू जनतेउ नाई, कुंडली, कुंडली सास और पतोह के मिलावे के चाही। लड़के तो कौनो न कौनो मेर एडजस्ट कइ लीहैं। हाँ, हाँ, सही कहो यार। हाँ, तब का? वैसे कल्लू ना, अगर शादी बियाह होइ गए तो जान लियो तरि गयो, नाई तो जीना व्यर्थ है। जैसे हमही का देख लियो। वैसे जहाँ तक हमार तजुर्बा कहत है, अगर दुई तीन गुण हुए तो शादी बियाह कब्बो नाई रुकी। काव काव भैया? देखो, खाना बनावे का आवे के चाही, और दूसर चीज बर्तन माजे का आवे के चाही, और तीसर कपड़ा धोवे का आवे के चाही। अगर यतना गुण हुए मनई मा, और दुई चार ठो और गुण हुए, तब ओकर बियाह होइ जाई। और अगर ई सब ना हुए तो? तब सरकारी नौकरी फेंक के मारे के परी मुँह पा। तब आसान पहिलवे वाला है। कल्लू भैया, तू ही हमार गुरु हो, आज से जवन कहबो उहे करबे। हमारी आँख खुलि गए, आज तक केहू इतना स्पष्ट बतावा नाई। देखत हौ, शादी के इंतजार में हमार बार चला गए। अच्छा। आज से तू ही हमार गुरु हो। ये गुरु नाई, घंटा हुए। जैसे कौनो शुभ काम करो, रछछवे आइ जात हैं, वैसे तू। मने ई काव कहत हौ तू? तू जनतेउ नाई, पहिले हमहू अन्हे गुरु माने रहन, लेकिन आज तक कौनो भकभेलरिउ न पूछिस। भकभेलरिउ न पूछिस? सही में? हाँ, तब का? कुछु नाई, इनका राह बताओ तो घर तक निपकाओ। उहे वाली हाल है, गुरु के काम खाली सलाह दियब है, पाछे पाछे न चल पइहैं। पाछे पाछे तुहू गए होतेउ तो तुहू काड़ा जातेउ। कहूँ मारा गयो रहा का? हाँ तब का, इनके बताए हम गएन उतरहिया का प्रपोज करे, ओकरे घर वाले हम्मे बल भर कूटिन। आज ऊ क्षण याद करित है ना तो हमार रूह काँप जात है। सही में? मने वहमा हमार कवन गलती? यतना दिमाग तो इनके होही के चाही। जब दरवाजा उतरहा खोलिन तो इनका पूछे के रहा, किए किए है घर पे? हाँ, बस सभे जान जाए, चोर के दाढ़ी में तिनका। अरे कुछु नाई यार, यसे पता चल जात कि उतरहा अकेले ही कि और सभे है। जब कहतिन कि सभे है तो कहि देतेउ आए रहन जनगणना में ड्यूटी लाग है पूछे, और जब कहतिन कि घरे केहू नाई है तो प्रपोज कइ देतेउ खर्र दना। हाँ यार, बात तो तोर 100 टके के सही है। का करी कल्लू, जैसे वो पल्ला खोलिन, हम उनका देखते सब कुछ भूल गयन। ओकरे बाद सभे मिलके जब तुहे कूटिन तो तू आपन घरौ भूल गयो। अब चाहे जवन कहो भैया, तू न कहबो तब किए तोहरे लड़के बच्चे कहिहैं। हम्मे तो लागत है न सुखे काका कि तोहार जन्म धरती पर खाली जनगणना के लिए भय है। बड़े जल्दी हिम्मत हार गयो यार, कहूँ और नाई टराई किहो? किहन रहा भैया, लेकिन हम्मे तो लागत है हमरे हाथन के लकीरे में सफलता वाला लकीरे मिट गवा है। हर जगह ही असफलता ही मिला। हम्मे लागत है हम कंवारे मरी, भगवान का इहे मंजूर है। हाँ तब का, यही लिए कहूँ तोहार दाल नाई गला। भाई बात उ नाई है। तब का है? हमसे सुनो, महाभारत वाली हाल है इनके साथे। ऊ काव? महाभारत में जब गुरु द्रोणाचार्य पांचों पांडव का जब इकट्ठा किहिन तो सबका आदेश दिहिन, कहिन सब आपन धनुष और बाण निकार लियो। अच्छा। गुरु जी के आदेश पौते भरे मा युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव सब धनुष और बाण लइके तैनात होइ गए। ओकरे बाद गुरु द्रोणाचार्य कहिन, युधिष्ठिर, सामने पेड़ पर बैठी चिड़िया देखाए परत ही? युधिष्ठिर कहिन, हाँ गुरुजी, बहुत बड़ा पेड़, वह पा एक ठो छोट के चिड़िया बैठी ही। गुरुजी कहिन, तू रहै दियो, तोहरे बस के कुछो नाई है। अच्छा। ओकरे बाद आवाज दिहिन, कहिन, भीम। भीम कहिन, हाँ गुरुदेव। गुरुजी कहिन, सामने काव देखाए परत है? भीम बोले, गुरुजी, हम्मे पेड़ और पेड़ पर बैठी चिड़िया एकदम साफ साफ देखाए परत ही। गुरुजी कहिन, तुहू होइबी ते रहै दियो, साइड हटो। ओकरे बाद कहिन, नकुल, सामने काव देखाए परत है तुहैं? नकुल बोले, गुरुजी, पेड़, पेड़ पे बैठी चिड़िया, चिड़िया के पंख हम्मे बिल्कुल साफ साफ देखाए परत है। गुरुजी कहिन, तुहू होइबी ते। ओकरे बाद गुरु सहदेव से पूछिन, कहिन, सहदेव, सामने काव देखात है? सहदेव कहिन, गुरुजी, हम्मे पेड़, पेड़ पे बैठी चिड़िया और आप हम्मे देखाए परत हो। गुरुजी कहिन, रहै दियो, नाई तू हमहू के लइ बितबो। अब आइ गे नंबर अर्जुन के। अर्जुन से गुरुदेव पूछिन, अर्जुन, तुम्हें क्या दिखाई दे रहा है? अर्जुन कहिन, गुरुदेव, हम्मे कुछ नाई, चिड़िया के आँख देखाए परत है, इजाजत दियो तो निशाना आँख पे लागी। गुरुजी कहिन, शाबाश, जियो मेरे शेर, तू ही तो हमार असिल का शिष्य हो। अच्छा। हाँ तब का, निशाना एक जगह हुए के चाही, निशाना एक जगह रही तो सही जगह लागी। सुखे काका के निशाना युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव घत कुल जगही रहा। एक जगह इनके निशाना होत तो ये सफल होइ जाते, लेकिन इनके निशाना ढेर जगही रहे के नाते ये असफल हैं। अच्छा, अब हम समझ गयन, ये गांव भरे के किशन कन्हैया हुए, कुल्हे के चक्कर में कुल्हे चला गए। बूझ तो गयो यार, वही मेरवा सुख्यो काका के हाल है। हाँ, हाँ, तू बहुत बड़े अंतर्यामी हो ना। यही लिए ये असफल हैं, इनके हथवो के तरके गए, लतवो के तरके गए। हे भैया, आदत सही राखो, निशाना एक जगह राखो तो जिंदगी में सफलता जरूर मिली। हम तो समझ गए न भैया। कल्लू, आज से तू ही हमार गुरु। और किए किए समझेउ, कमेंट कइके जरूर बतायो। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुई तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। आप सबके प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के। अब मिला जाए अगले वीडियो में। आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।